फेशियल ना। हाय भैया। अरे हम ना चपकत, एमन से खुदे दूर रहते, खुदे चपकत रहती। ये तो खुदे भैया हाय कर दिया सबसे। हे पिताश्री, आप मुझे आज्ञा दीजिए कि मैं गेहूं काट लूं सारा। तथास्तु, जाओ, काट के आओ। का हो, बहुत सहरान है। सहरान है, 3 घंटा होइ गए तोहका निकरे। का भा तो 3 घंटा निकरे होइ गया। अब छोटका घरे जनता आइ गए, देन सब जौन आटे, हम कहे बनहु सब साथ चला, चला, सहराइ जाए रच के। नगद गया पूरा एक पाटा दो सिक्का काट डाए अकेले। अब वहीं कहीं आवत गया, तू निकल फड़ाका करत। तो का भा? अरे हमार नौका बुसटवा कहाँ तू साटत गया है? नवा बुसट है, नवा बुसट है, तो नवा जनात है। अरे पहिल दाएं कबे ससुरारी पहिर के जाबे का उद्घाटन है। हमरा शरीर से ज्यादा तो बुसटवा नहीं कहा, का हमरा खरबोट और बोट लेता। अरे तो कौनो जरूरी है ना के बुसटवा पहिर के करा? हमरा भाई के बियाह पड़ा बाटे जानता है, 20 तारीख के बारात जाए, हमका ई सब जौन आटा खरबोट और बोट लेता, ऐसे बढ़िया अपने सेफ्टी खातिर पहने ही जानता है। एक काम करा ले, दोनों जन यहाँ पर काटा, हम जाते छारे, पकड़ा। अरे तो उनका कहाँ देता है? जेठाऊ तो है, हमका दे। ले हो छोटका तू, चला। काटा। चला काटा। एक पाटा तू ले चलबे, एक पाटा हम, भैयो आवत हैं, सबके मिल के जौना काट लीन जाए जल्दी से, जल्दी जल्दी काटा। Oh, no, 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 no. हैं? ए छोटकऊ, जल्दी आवा। कहो। हाँ दीदी। ई का करती है तू? गेहूं काट रही हूँ। अरे, हमरे रमो, ये तो हमार सारा जौन आटा 3-4 महीना के मेहनत पानी में फेर देती हैं। ये आए यहाँ गेहूं काटा देखता, बाल बाल काट के धइ देती हैं सब। ऐसे काटते हैं? ए मंथरा है भौजी, इनसे गेहूं ना काटे। अब भाई जुबान काटे को ना, कचर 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 काट डली जुबान। हाँ, हमहू जानते हैं, तब तो जौन आटा ना, सेते में कह दिया जौन ना, भैया चला जौन ना, एक बोरिया गेहूं चाउर ट्रेनिया पहुँचाए आवता, छोड़े आवा। चला उसे काटत जा। इनका करा, इनका गर्मियाँ झार ले गेहूं कटाइया। चला। मुझसे नहीं होगा ये। मुझसे नहीं। का होए तोसे? कटबू ता होए। चला काटा जल्दी जल्दी। आ काटा में बैठा रहे। देखा, संभाल के, संभाल के। गेहूं नहीं कटता है इनसे। मैं बोल रही हूँ ना, मुझसे नहीं होगा ना, फिर भी जबरदस्ती कराते हो। क्यों नहीं होगा तुमसे, हाँ? क्यों नहीं होगा? ताव तोसी का होए? हम सब मनई न होई, हमरे सबके घाम चीत ना लागत? हैं? इनका का सिखाया है तू इतना दिन? का सिखाए है? कुछ सिखाए दे, हमका सिखावत ही। जानती है का बोली, मेहरारू है। एक काम करा, इनसे ना होए तो तू काटा। हाँ, जाइए आप काटिए। समझे? तू ना कटबे, ना कटिए, का हुआ गाँव गइये काटे का? दूसरा गाँव ना कहीं? दिमाग खराब करे है। ये देखा था, आंधी पानी एकदम मौसम रोजे खराब होता है, दुनिया ले भाग है। अब तो सब मौके पे आ गए, हम तो खुशी हो गए। जौन अटक चला, हम कमाई गए। कितनी खुजली हो रही है। यार देख। खुजली हो रही है, खुजली हो रही है। चला भाई, गरम तेल लगा दे शरीरिया में तोहरे। सही? सही? अच्छा लगावत है का छटकाऊ तेल? नाही भौजी, बात बतावत है, इनके बात सही सुनत है। तू कहा हम सोचे के जान लगाउते होत रहबे परदेसों में का, हम सब देखत रहे का। लगावत हो तो बताई दे। नाही, नाही भौजी, का नहीं। जानती हो दीदी, लगाते थे, तुमसे डरते हैं ना, इसीलिए बोल रहे हैं। हाँ, या देखा, सुने, लगावत है तब कहत बेटी, नहीं तो कहो कहिए ये। नाही भौजी, लगाए ना, अरे झूठ बोला, झूठी नहीं है। ये कैसे लाल हो गई? ये इनके लाला हो गया। ऐसे रोवा तनी, हट। नखरा ही कतो के। हमार गेहूं कट चुका भैया मोरे, एक काट चुकी, देख लीन हम। हमार बहुत जो भी गया है। अब जाओ दीदी घर। घर और ना, यहाँ काटा चला हमसे। हाँ, हाँ, काट दे एक आध बीघा ना। दरेत, हंसुली अपना बनाता है, दरेती पकड़ा। आ काटा, ये देखा जैसे हम काटा था, ऐसे काटा। Oh, no, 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 no. ए जी। हाँ जी। थोड़ा उधर चलिए। ले बनाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई। गेहूं काटब ना करौले बानी सैया फेसियल। फेसियल ना तोहरे मुँह में हम कल करिखा पोत देबे, तो कटवाउबे। बड़ा फेसियल करा, चल काट हरा। No, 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 no. चल काट। अरे यार भैया यार, अब भाई तू हमहू के ले जा, तू अपनो जा तू। देखत गया भाई, ये तोरे रेली नुकता है। अरे। चला काटा गोहूँ, तो दिमाग खराब है का? जब से है नखरे देखावत गया, तोरे मारे हमहू ना काट पाना, अब तक काम जान था, 10-10 खेत काट डाई। दीदी, धूप लग रही है, चलो घर। अरे हम का, काट दे गेहूं। छोटका, इनके समझाए ला कहत है ना। समझाए ना है, मारा बेंगत लाल हुई गए तमाचा, दू चार तमाचा खाई। बर्दाश्त के कोनो हद होत है? इतनी देर से दूसरा के समय बेकार कर दिया अपना। मनई अगर चाह ले ना, मनई से बलजोर कुछ ना है ना, जौन चाहे तौन कर डावे। मुझसे नहीं होगा ये सब, भैया, बस। परदेस का चली गऊ, सब भूल गऊ तू। हम कहा दी काहे के ना होए, काहे के ना होए? नहीं। खातू पीतू नाही, काहे के ना होए तोसे, हैं? काहे के ना होए, बोला? मैं तो दाल चावल खाती हूँ ना। दाल चावल खाती हूँ। अब भाई इनका ही टंगरिया पकड़ के घेर्राय दी, कह देता तो। एक ठी हम तो कहा दी, तू पकड़ा एक टंगरी, एक ठी पकड़ी हम। ठीक है? आ घेरावा जाता है भाई। आ ज्यादा हमका घिउरा ना रहे, जौन तमाचा मारा भाई, माटी खा लेबू भाई। अगर तू तमाचा मारे होते तो आज ई दिन ना आवत, जौन तू छोटकऊ अबहीं बमकत हा। अरे बहुत मारे भौजी, बहुत मारे। का जानी मारे हा, कहत बा हमरा गोड़े में तेल मीजत हन, लगावत रहे हैं। जिस तरह मार दे, कहूँ मरवाए ना होई हम का। हाँ, और का, तू देखावटी करता ना, आज दौड़त की करती। का भैया, पानी ले आ रहे तो सभी का करता है? अरे पानी का हियाँ को काम नहीं बा पानी के पे। कैसे यार, ई का होता है कि चाहे दुनिया भर मिला है नहीं सब जने से, का का बताई? होता है? बाबू का बताई, इनका जौन अटक गेहूं काटक सहूर ना है, यहाँ बाल बाल काटत यहाँ। बाल बाल काटत यहाँ देना हो तो जौना शहर में बियाह के है ना, तो जाने के चाही कम से कम। अरे कितना मनई, चाहे शहर के हो, चाहे देहात के हो, लेकिन दुनिया में देख के तो मनई ज्ञान होत है। तब? इतना ना हो गया कि इनका ना पता गेहूं पेड़ नीचे से काटा जात कि पुलुई से। तो वह कहा थे जब ये तो बियाह के यहाँ उसे आप हो गए, चला पानी पे तू सब रहा जा, बस करा, बस करा, मनई से कटा लेबे, तू सब खा चुके, अब जा, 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 जा। देखा तो वह बतावा, सुबेरे से, दोपहर से भेजे, ई जून हो के, अरे अब एक तो पाटा ना कटा है। दो कूला हम अकेला आके काट डाले, लेकिन ये सब जनी आके अबे हियाँ कचर कचर करे, यहाँ पानी हुआ पिए, पानी का पिए, हुआ छारे तनिक बैठे, देखा था ये काज नहीं का करते। ऐसे ही बढ़िया रहा ना, सब देश परदेश से नवा आए होते तबो ठीक रहा ना, उते मान जाओ हमरा घर में किचहनी होए लाग। बाबू बोले जी ना कि लात दे बिन के हम लग हाँ, नहीं, चलो ठीक है, तू सब बंद करा इसकी चाहिए, समझे कि नहीं? चला जा। बस करो, जब से मैं आई यही सुन रही हूँ इतनी देर से। चला, चला। जिसका मन कर रहा है वही बोल रहे हूँ। कहा था जुबनवा संभाल लेना है, मारत, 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 आ भाई दिमाग ठाई कर देवे। हट। सारी कमी तो है, है। अरे हमार कौन कमी? और कौन कौन कमी है? शादी ब्याह होता तो ठीक से होता है। चला हम वो परदेस में रख लीजिए, बनाया है। इनका कहूँ पर। हाँ, कहूँ पर नहीं है। लव मैरिज करे है, लव मैरिज। तो लव मैरिज का यहाँ तो जाके भोग है। लव मैरिज के इहे नतीजा या ले गोड़ मीजा, गोहूँ तोहार न कटी है। हम कहते गोड़े में जो है, हम ऐसी बढ़िया रसियन मंगवा ले, इनका भगाई के। तू चाहे जौन करा, तो का हमरे घरे में राज ना चाहिए, लौटा ना, ते दरोती से मैं काट दूंगी तुझे मैं। समझा? काट दूंगी का? तू लिया के इनका सीधा सुबेरे निकल ले यहाँ से। जैसे मैं भाई के जैसे आया, तुरंत ये भागा। कोनो मतलब ही ना, नहीं है, तोरे सब की आए, सब समय बर्बाद हमरो सब करे। लागत है बाबू, हुआँ खाए पिए के रहा ना होए, काम धंधा ना चलता, सोचो ये चलाओ, चली घरे बैठ के खाए होए। बैठ के खाई है। अरे तो का करही? वो तो जहाँ हो सकता कर दो, सारी गलती एक ही है। इनो कमी नहीं, नहीं बहाना नहीं तो उससे शादी के है, देहात में शादी ब्याह के जाते हैं लड़के लड़के देख के। अरे तब ना होता। देखे नीक सूख रहे भैया, हम कह ली ने। तो का भोगे के हम? अब सहुरवा हम नहीं जानते इस तरफ वहाँ। सहुरवा का कुछ तू बढ़ाई दिया, जाने, ये सब सोचन के जाते ही बैठ के खा, आ एका ना पता गाँव देहात में कितना काम होता है, इनका ना पता, इनका पता है का करे लिए, क्या नहीं कमाते खाते। कमाते खाते नहीं, तू चला उठा। लग चल, हाँ, यहाँ लग चल लात के भाई, हमारे सबके हर जगह काज करावता, चला पे गेहूं काटा, इनसे मतलब ना दे। नब की हाँ, चला। को दाना। चला, जा। अब दिन ना जाए। का बा? अरे, वह कहती है, कहाँ चपकता है? अरे, हम ना चपकत, एमन से खुदे दूर रहते, खुदे चपकत रहती। ये तो खुदे, भैया, हाय कर दिया सबसे, जैन से देखा थे, उसको ना छोटे बड़े चला, चला, तू चाहे बंद करा। चला। माँ घाव मुस्की मारती हैं, चला, बंद करा, बंद करा काम, चला घरे। चला, चला, आज, ठीक है। कैंसिल करा, आज काटे नहीं जाए, अब कल काटे। तू सब क्यों जा, हम आपे काटब, जौन काटब, एक आध दुई बस्ता, चार बस्ता कमाई तो होए, हम काट के उबे, माँ मूड़ा खराब, कह दे जाए घरे रोटी पानी। तू ना काटा अब, नहीं तो भैया के तकलीफ होए। ना, हमका ना होए। भैया के तकलीफ ना होए, हम सब ही करवैया ही रहवैया ही। देखत यहाँ किसान मनई यही ठीक ना है। मैं ये नहीं करूँगी, मैं वो नहीं करूँगी, मुझसे काटना नहीं हो, निपोरा बदारा, ये सब करे जाए बाटी। अच्छा, फिर ले पानी पी ले जा। हाँ, धर दे पानी। चल। पी ले, बाबू, तू जा घरे। चला, चला। देखा, आ जा, कह दे छोटका हूँ, कह दे खाना वाना बनाइए, हम बहू बाप के आवत। चला, खाना बनाए ले, चला। गोदी ले लो। अरे, गोदी नहीं तो भाई, मारा तो का।